का हो डार्लिंग? क्या बोलते हैं? डार्लिंग है हम। ये देखे, कायदे से, समझिस? ते हमार गलवा काटे सा। कहे रहे ट्रैक्टर वाले के जोतवाई दे, बोलाए के जोतवाई दी खेत, लेकिन का करे जोतवइहैं ये सब, हाँ? इतना बढ़िया पूरा झुराई के रहा खेत। हाँ, उजार ले जा, जा, तोहसे सबसे तो हम और परेशान होइ जाइत है, कक बोझ हमरे खेते में से रोज काट काट ले जात हूँ। आज के बाद देखाऊ जिन, समझू? हाँ, हम तो चिल्लाबे करित, पूरे गाँव तो हम चिल्लाबे करित है। हाँ, हाँ, तोहरी के ना ढकेले वाले बहुत जने आए, समझू? हम बतावा, सीधे सीधे अपन खेत देखे जात रहे। अरे राम रे राम, हमें का नसबंदी करे के? चली जाओ कायदे से, नहीं तो हम बताई देबै तोहई सबके। ढेर नसबंदी करे आई हो। देखा सरवा, हम तो सीधा साधा जात रहे अपने खेते में, और इन्हन देखा उल्टा सीधा बोलत हइन। इहे कहिहैं बुढ़वा बड़ा छिनरा हो गए। बोलिहैं अपना सब जने आगे आगे और बतइहैं कि बुढ़वा बहुत छिनरा है। रुका, अच्छा ट्रैक्टर वाले के पहले फोन लगाई है। अरे लगावे के बजे आई के, चला अच्छा उठाई ले। हेलो। किस कलर की चड्डी पहने हो? रुको जरा। का? आज चड्डी नहीं पहने हो ना? अरे, करी मौसी के लिए लगा ले जाइए, कुल का पूछत है रे? हट, ई तो लागत दूसर फोन आई है। एक मिनट, फोन लगाई। हेलो, हाँ, ई कहत हई, तोहई कहे रहे कि हमार आइ के खेत जोत देहा, सबकर त बोआइ गे, जब बोआइ जाए त केकरे खेतवा में से लइके अइबे ट्रैक्टरवा, आय? का बदरे में से लइके अइबे? अरे हाँ, ठीक हउवे, चाचा, चाचा जिन करा, तोहई कहे रहे कि हमार परसों जोत देहा, आज दुइ दिन होइ गे। अरे त ठीक हउ, रात दिन जोताई चलत ह, त अगर आरी बगले सबकर जोताई जाए, त हमार खेतवा वैसे रह जाए कि नाहीं? हाँ, त ठीक हउवे, एक हम चलत हई बिसारे में छिटवाई, तू आज के, आइ के 1 घंटा, 2 घंटा बाद आइ के जोत देहे। हाँ, ठीक हउवे। हाँ, रखा। बताओ, फोन न करी त ये सब, अब घरे फोन करी, बिसार लइके आवे। हेलो, हाँ, हम मड़ई में चलत हई, बैठत हई, तई बिसार लइके आओ फट से। हाँ, ट्रैक्टर वाले कहे 2 घंटा बाद आए भाई। हाँ, तुरंत आओ। हाँ, ठीक है। आई हो तो लव कर लो, थोड़ा सा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो। चला बुढ़ऊ, चला तू। रोज कहत ह ना कि पहिले हमके पकड़ के देखाव, साबूत दे, तब हम मानी कि हम तोरे खेते में हगई जाइत है। आज तू चला और हग के आवा, तब ओकरे बाद तोहके हम बताई। ओस तरीके कहब, तब तो मनबा ना, और कहबा कि देखी है, साबूत दे, साबूत लिया के दे, तब हम मानी कि तोरे खेते में हम हगे है। आज तू चला, आज तोहके हम साबूत देब। तोहरे नाहीं पीछे तो हम ना जाबे, यहीं बैठ के देखब हम। और देखा आज तोहरे संगे हम काव करीत है। ई पता न कहाँ ना सुबेरे से गायब बा। एके हमेशा हेरत रहा, हमेशा हेरत रहा। ऐसे अच्छा पिल्लवा हमार हउवे, हमेशा पीछे पड़ रहा था, लेकिन एके हेरे के पड़त था। पता न कहाँ गई हो, कहाँ ना कहाँ हेरी हम। हरामखोर हमेशा घूमत रहती, पता न कहाँ निकल जात है, पता न कहाँ गई। हाँ? ऐसन यहाँ बैठ के का करता? इतना जंगल बिहार छोड़ के खेते में इतना पूरा मैदान में जाके बैठी हो, देखा, इनका लाज नाहीं लागत है? इनके बतावत ही। ई बुढ़वा कब से का करत उ जंगलवा में, अबे तक आवत नाहीं बाटे। करे हे। इतना पूरा जंगल हौ, इतना आड़ हौ, उहर जाए के चाहे, या इहाँ ना जंगल में का जाए पाई, तो जौन बाथरूमवा हौ, उनका बना, उहीं में चली गई होती। ये मैदान इतना बड़ खेते में होतई। एकदम पगले उगले हौ का तू? तोहरे दिखात नाहीं बा कि हम वैसे बैठी हई? तो का यहाँ खेते में बैठी है यार? ए दीदी। घर दुआर ना, जगह ना आओ। जगह खूब बा, लेकिन तोके एक ही बात बताई ना, बुढ़वा उहीं हगई गवा बाटे, उहीं के बैठ के हम देखत है। आज तक तो सुने कुल लड़की हरामी हैं, छिनार है, लेकिन ई ना जान पाए कि हमार बहिन भी छिनार है। जब बुढ़वा के हगई, कौन दे ओके देखे खाओ कि हाँ, उ जाता हगई, मुते जाता है। बात तो सही है। अच्छा, ई बतावा तू, जब उ बुढ़वा अपने खेते में हग के चला गवा रहा, तब कहत रहू कि बुढ़वा तई हमरे खेते में हगे, त बुढ़वा का कहे रहा कि साबूत दे, जब साबूत देबे, हमके सही साबित कइके दिखाओ कि हम तोरे खेते में हगे हई, तब कैसे, तब तक कहि दू कि हाँ, हमरे पास त कौनो साबूत नाई बाटे। अब उ अपने खेतवा कोरी हगई गवा बाटे है। त इहाँ से बैठ के देखा तू, खेतवा में हगता, कहाँ हगता? देखत हऊ? अपने खेतवा कोरी गवा बाटे, उहाँ अपने खेत बा ना, अउ केकर खेत बा, इहे बताओ तई। जे अगर मतलब त इहाँ बैठी है, अब तई मतलब आवत है रिश्तेदारी ना, हाँ। लेकिन देखे वाला देखो तो सोचत है हमरे खेतवा में जाता ना, लेकिन ते आग डारे बैठ जात है, तो सोचे वाला का सोची? पहिले तो बुढ़वा अगर आए, तब तो ओकर कॉलर पकड़ के ओके दुई झापड़ मारब, फिर पूछब कि तई हमरे खेते में काहे के हगे है। अउ अगर कहे कि चल दिखाओ, उ हग के आई होए तो पड़ई होए, तब दिखाइब ना ओके ले चल के। हाँ, तब जाके दिखाओ, दिखाए के उठाए के फेंक दो। मतलब कि हगई और फेंकी हम? हाँ, तो पीछे पीछे गए हो तू। अगर जब अपने खेते में गए हो तो तुरंत बोल दे हो। का करे हम पीछे पीछे जाई ओकरे? ना ओकर गड़की देखे हो तू, ना ओकर हगवे देखे हो तू। ओसे हमसे ना मतलब बाटे। उ हमके कहे रहा कि तई बहुत झूठी है, तई आग लगौनी है, जेकर मन तेकर तई घर उजाड़ देते। बस यही बात ही हमके गुस्सा लगी बाटे, उ हमके झूठ बनाए सा, और हम ओके पकड़ब आज रंगे हाथ, चाहे जैसे। हे दीदी, एकदम शांत रहो, देख उ बुढ़वई जाता ना। उ बलकारी बब्बा हैं। अच्छा, बलात्कारी? बलात्कारी, बलकारी। हाँ, उहे बलात्कारी। तब चल दीदी। उनके मुँह में का मारी दो थप्पड़। और एक काम करता है, जो करैलिया वाला बसवा ना हो, हाँ। बस वो उपारे है दुई ठे, चल घरे पहुँचाए के आवे, तब ही देख बैठ के। कतौ ना हम जात है, जब तक हम बुढ़वा के पकड़ न ले, तब तक इहाँ से कतौ हिलब ना। हमके ओकरे बात के जिद होई गई बा, जिद। उ कैसे हमके कहे कि तई झूठी है, हमके तई पकड़ के दिखाओ, तब हम मानब। ऐसा लागत है बुढ़वा के केहू को रेप करे, तू ओके पकड़ के बैठे हो, रंगे हाथ पकड़े हो। अरे तो रेप करे तबे पकड़ब। उ हमरे खेते में काहे हगे से? हम ओके देखे रहे खेते में बैठत के, जब हम ओके कहे तू साफ साफ मना कई के हमके झूठ बनाए दे। तू जा अपन काम कइला, हम अपन, जब तक ओके पकड़ब ना तब तक आइब नहीं इहाँ से, कतौ ना हिलब। तो बैठी रही, अगर आज दिन भर न निकले, उ लकड़ी न काटे गए हो, पेड़ काटे गए हो, तो वो लेकिन ते बैठी रही। हाथे में डब्बा लइके गवा रहा, बतावत हूँ। तो बैठी रही। हाँ, तू जा, हम बैठी रहब, जब तक ओके पकड़ब ना, तब तक हम आइब ना। उ कैसे कहे छिनरा बुढ़वा हमके कि तई झूठी है, हम झूठी है, तू आज आवा, देखा तोहके हम रंगे हाथ पकड़ी था कि ना, तब बताइब हम कि के सच्चा हौ, के झूठा हौ। जीना है चार दिन, ओ, बाकी है बेकार दिन। लवंडिया, आहो, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर मुजरा कराएंगे। लवंडिया लंदन से, गोरे गोरे गाल तोर छाती पे मुसम्मी। देखा, देखा, सारन के कहे रहे ना कि ई कौन तोन्हन तनी गोड़ देहा कायदे से, लेकिन देखा, यही जैसे जनात हउए कि पोखरी बनाई देहन, यही के मटिये उठाई देहन। कोने इतना गढ़ा होइ गया है, अगर चाहे होतन हर के माटी हर फेंक के लेवल कई के तब बोए होतन गेहूं। का बताई इन्हें ना, उन्हें नालायक हैं एकदम। अरे राम राम। लवंडिया। का हो बुढ़ऊ? का हो डार्लिंग? क्या बोलते हैं? का डार्लिंग है हम? ये देखे, कायदे से, समझी? ये देख बुढ़वा, त ई बताओ कि कहाँ गा रहे? हगई के रहे, तहूँ चलती का? अबे साले। हम तोरे संगे हगई जाबे? अरे हे, अब भाई ये डब्बा उठाई के मारा ना, मार। और कटैया दबाई देबे, ये कस दे निकुल जाबा, जनता ना आई। ई बताओ तई, कहाँ हगई गा रहे? आय। बोल। देखबी का? हाँ? देख, अगर हमरे खेते में गा होबा ना, त आज तोहर गटई हम वैसे दाब देब, बताई देत हई। अरे, त तोके का समझाई, आज एकदम नंदी गाय बन के जवन निकली है ने, मारब वहाँ जवन झापड़, जाए जोता खेते में गिरबू, समझू? जोता खेते में? जोता? देखे, कायदे से समझ जाई, नहीं चप्पले कहीं मारब तो है हमेशा। अच्छा। मारब ना, मोटाई पच जाए, समझू? मारब तो तू मोटाई जाबा भैया, बुद्धिया होई जाए तोहरे। आई हो। ई बताओ रे बुढ़वा कुकुरा, तै काहे के हमरे खेते में हगै जा रहे? हे रे हे भैंसिया, तोहरे खेते में हम का करे हगै जाई रे? तोर माई मौसी भैंस हो जाए रे, तोर माई हाँ, तोहार हम हथवा तोड़ी आई, समझू हम। तोर बताई देते। मौसी भैंस हो जाए रे। अरे राम रे राम, तोर मौसी हो जाए रे। अरे राम रे राम, तोर मौसी हो जाए। पहले सोचा कि इतनी जवान होई के इतना बुढ़ापा कहाँ हगई जात, ऊ देखई जात, शरम आवे चाहे तोरे तैसे। शरम आवे चाहे कि हु खेते में जोतला खेत में जाए के हगत है। तै देखी है कहाँ हग के आए हैं हम? चल दिखाओ तो कहाँ हग के आए हैं। चल, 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 ही आगे, चल, तुरंत चल। चल, तै हगई देखबी ना, चल दिखाई। ये सब क्या देखना पड़ रहा है? चल, चल, अच्छा है मैं अंधा। अगर आज हम देख ले ना तो मार के तोहार गोड़वे तोड़ ई केकर खेत है? ई तोर है रे? ई तोर है? हाँ? ई केकर है? तो ई तोरे बाप के खेत है, हमार नहीं खेत होता। चाहे जेकर होई, त हम कहाँ हगे है, तै देखाओ, देखाओ, तै देखाओ, वास तै के तहूँ बतावत है। खेते में तू पिछवा का पड़ा बा? अरे तो उ झुरान हवे का, हम अपने गाड़ी में हीटर लगाए के हगी त का कि हगे तुरंत झुराई जाए। ओसे ना मतलब बा, तै हमरे खेते में हगे कि नाहीं हगे, ई बताओ। अच्छा, ई बताओ, कौन साबुत हो? चल बताओ अब। साबुत बताओ। आय? साबुत बताओ। साबुत? हाँ। उ देख। हगा हम देखी। के हगे बाटे यू? अरे त साबुत के मतलब होता है हमें रंगे हाथ पकड़े रही, हम तो लुंगी उंगी बांधे, हम पानी नहीं ना करे। पकड़े के बात करते हैं। हम कब से वहाँ से बैठ के गोरत है कि और देखत रही, ये देखत रही कि बुढ़वा कब आवे, कब पकड़ी। जब देख ले है तो कि मजे के टाइम होता, बुढ़वा आवत नाई बा, त इहाँ से लुंगी उठाई के, डब्बा उठाई के, बड़ा मौजत कई जात रहे, तबे हम तोके देखे हैं। अरे, त हम गए हैं वहाँ जंगले भाग के आए हैं, यही डब्बवा धइ के लुंगिया बांधत रहे। मतलब कि पूरा जंगले में से चला आए, तोके डब्बवा भारी पड़े लगा, ही हमरे खेतवा में रख के सुस्तात रहे। अरे, त हम आए, ही लुंगिया अपन बांधे लगे, सुस्ताए वाली कौन बात है? और के हगे बा, एकदम ताजा ही ताजा बा। अरे, ताजा बासी त तई देख, हम का करे देखी, हम हगे बात हगे ताई है तो देख। देख, कहीं मारे टूट तक जाबू, समझो? अब भाई, यही ना। इधर, हे रे, हे, पहले बताओ कौन साबुत हो तोर? हाँ, तोर कौन साबुत हो, तई नाई हगे है? दे साबुत। हमरा गाड़ी में लगा हो का? तई यहाँ बोल, बोल। चल, तई दिखाओ जंगले में कहाँ हगे है। हाँ? चल दिखाओ जंगले में। हे भगवान, कवन लड़की हो गई, एक जंगल भर के हगा दिखाई दे के? इतना बढ़िया, इतना मेहनत से इतना सरसों बोए है, आए कि तू ही हग हग के। तो यही डब्बो कहीं मारा मर जाबू, समझो? हट, तैसे तोरे घरे। तो डिब्बो ना। ले। ठीक है ने? हाँ। तो रोज आई हगब, रोज आई हगब। तो हम देख ले भाई। काट ले। हाँ, देखी तो कौन रोकत है, रोज आई हगब, देखी तो, चल। हाँ, हाँ, चल देख ले थे तू। बिहान से देखे ना तो गड़िया काट ले तोहार हम। नदी गाड़ू हगा खौनू नहीं त। इतना मेहनत से जोते बोए कुल करे है, आई के हग हग के चला जाई। आवा तू काले से बताई तोहके हम। इतनी बड़ी जोधा बनी है। ओकर बहिनिया बैठी हो का हो? चलते ये नहीं सब बतावत है ने, बहुत जोधा जौन हो बनी है। ए पतोहिया, आय? ई बताओ, करे अपने बहिनिया के तई समझाइबी कि हमें कुछ उल्टा सीधा कदम उठावे के पड़े? आय? किसन उल्टा सीधा? ई नाय, हम बताओ, जंगले में कतौ हग मुत नाय सकित? काहे नाय हग मुत सकता? हाँ तब, अब तोर बहिनिया जाए के कब्बे से कहा है, हम तोहे देखत रहे बुढ़ऊ कि तू कब से गा है हगई, हम कब्बे से देखत रहे कि तू आवा तब तोहसे झगड़ा करी। बताओ, हमें इतना मारे, हमार डब्बी डब्बा फेंक दे, हमसे मार एकदम बहुत, हमें चप्पले चप्पले मारे, हमसे मार कैले है से बहुत तेज। चप्पले नहीं मार तो। और का पता नहीं के तोहरे सरसई में हगे हो, हमें का पता, हम गए रहे जंगले में, वही कहीं आवत रहे तो वो हमसे झगड़ा कैले है से। अब तू ही हगे होबे, का आदमी देखे होए, तबे कहत रही होए। देख, बताई दे ने कि जब तोहन देखा करा, तब बोला करा, समझी? बिना देखे जिन बोला करा। अरे तो के जाए हगे ससुरे में, बगैर तोहरे, बतावा? मतलब पूरे गांव में हम ही एक्के हगई वाला ही, बाकी केहू हगत नाहीं ने। अब दोपहर तो काहे तू ही हगत है? मतलब दुपहरिया तिजहरिया के हगा कैसे जनाई जाए और साँझ सुबेरे कैसे जनाई जाए? हाँ? तोहे के समझावे, जैसे तू है वैसे हो, का करें हम? कब है? कहा था कि तोके के समझावा, दुपहरिया जैसे दुपहरिया के हगा रहा था, वैसे सुबेरो को रहा था। देख, कायदे से हम समझाई देत हई कि जाए के ओके कायदे से समझाई दे, नहीं तो कई दिन जान ली कि हम मारी तोरी नाई, जौनी दिन गुस्सा लागे उठाए के पटक देबै ने, जौन मोटकी हड्डी है ना टेढ़ होइ जाए, बताई देत हई हम। तो ओकरे हाथे गोड़े मुँहे लगबो जिन की, अरे मोट ओकरे जांगर बहुत बा, उठा के तू ही पटक देउ। एक चीज बताई देई ने, बुढ़ाई केतना गए है जानू, लेकिन ताकतिया उतना ही अबही है। देखा था, हमहू ना जीत पाए तोसे। तो हम कुश्ती लड़ाई के ना कहे हैं। हाँ। समझी? कुश्ती लड़ा थी का तो अपने बहिनिया से? नाहीं से मारो जो हमने करी था तो हम जीत ना पाए। हाँ, तो हम जब मार करे लागब तो ना, तो समझ जाऊ तब। बताई देत हई हम। उन्हें समझाए दू कायदे से, आज तो हम छोड़ देत हई। जब हम ना जीत पाए तो तू का है? तो कहूँ तू ना जीत पाऊ, तू हम करत होबू, तोहरे घरे कहीं तोहार बहिन है, समझू? हम खाली छुए ना चाहित कि लड़की है, नहीं तो उठाए के पटक देहु तू ही अब, हाँ, तुरंतै। समझ जा। औकात ना हो तो उठा के पटक देबा तू। औकात ना हो? ना, हम ऊ देखत रहे कि हमार बहिनी बैठे हुए तोहके लखे बिदा। तै देखत रहे? हाँ, पूछो तो बतावेला कि बुढ़ऊ गहन हगई, सरसई में हम ही बैठ लखत है, भर सरसई में हकई है। हे भगवान, गजब तो धन है रे। एक बुढ़वा बतावा चला गया हगई, तो तोहन बैठ के देखत है। अब तब सरवा को हमें लागत हउए, हमें, दूसर को बुढ़ऊ का हगई? हाँ? दूसर को बुढ़ऊ का हगई? अब हमें का पता, मतलब तोहन जात देखे कि हम कहाँ हगत है, हाँ, यह कुल देखे जात है तोहन। तू ही कहा था ना कि बुढ़ऊ चला गया हगई? मतलब हम ही। अच्छा, हम कही अच्छा। और का कहूँ? का बताई, जैसे तय वैसे तोर बहिन, तोहन दोनों हाथ है ओकरे एकदम। मुँहे जिन लगा, लगाए दे तो का मुस्क रखे। तोहे आए रहे समझावे, हाँ। जब तोहरे नाई समझ में आवत ना, तो हम देख लेब। अब की अगर हमरे पीछे पड़ी ना, तो हम जंतु ना आए, तब का करब हम? बता देते, तब हम ना देखब कि लड़की हौ कि मेहरारू है। दू टंगा था, कैसे फाड़ दे। के? वही। त हमरा फाड़े आवत है, समझू? हम उठाए खमच देबै ना, त टेढ़ होइ जइहैं। इहो बताइ देत है, समझाइ दू, समझाइ क्या थे हम, हाँ, बतावत हूँ। ई हरामजादी जब से आइम ना, तब से कहता उनसे झगड़ा, कहता उनसे झगड़ा, कहता उनसे झगड़ा, एकदम दिमाग पर कोई देत हमार। अब चलते कल तो गिबे करब। नदीगाड़ू नाहीं त बच के भाग गए ना, ना आज उनके इतना मारे होइत, इतना मारे होइत ना कि उनके वही हगवा में उनके गिराई गई। वही हगवा में गिराई ना उनके मारित ना त कहते हैं फिर नदीगाड़ू नाहीं। का भा? तू मतलब आए हो गाँव भर से लड़ाई ले? हे देख दीदी, हमरा यस बा ना कि तोर खेत बचा बाटे, और वरना अगर तोहार चलई ना, तो जितना गाँव के तोहरे लोग हैं ना, उही खेते में संडास बनाई ले। तू हमार खेत राहत बचावे के और संडास बनाई दे। हमें तोहरे खेते से ना मतलब बा। हाँ। हम सरसों बोए रहे, तो ऊ नदीगाड़ा काहे के आई के हगेस? बताओ तई। एक काम कर, बिहान से खटी ना, कोई दिन दोपहरे रात के सुता कर। बात तो सही है। हाँ दीदी, ई तो तई सही कहे, हमरे दिमागे में अइबे ना करा। एकदम सही कहत है। अब एक ही खटिया और एक ही कथरी, तकिया और चदरा दे दे हमके। काल से वही खेते में बिछाई के दिन रात वही सोइब हम। तब देखित बुढ़वा नदीगाड़ा कैसे आए के हगत है। और अगर हगत देख ले ना, तो उनकर गाड़िया ही हम काट लेब। सही में कम दिमाग के है। हाफ माइंड है। करे उहो तो जावे जंगल में सुताए, खटिया बिछौना लेके, तो के राती लीलगाय छोड़िए, मार नहीं उनका चल के। कतौ न मरही, आरी आरी से मच्छरदानी लगाए लेबे, हैं? हाँ, मच्छरदानी कहाँ से, तोहार लोहे खो ना, उमे जाए न लीलगा उलगा। लेकिन उमे हम दिखाबे न करब उन्हन के। ई हाफ माइंडो, सही में हाफ माइंडो। तो ये पगले है का रे, खटिया बिछा के पागल ओगल ना, सरसों इतना मेहनत से बोए है ना कि हम ही जानी था कि कैसे मेहनत लागत हो हमें, ठीक बा? और अगर बुढ़वा देख ले है ना, बुढ़वा का अगर कौनो के देख ले है, एक ही गोजी अपने घरे ना आइबा, तुरंत चल अब हाई जीजा से हम बांस कटवाई बेखी, और तुरंत गोजी हम तोर दिमाग के उपाय ना, इधर से हाफ दिमाग के है, पहले चल घर काम कर, चल। हाफ दिमाग, अच्छा चला हम आवत हई। चला। बकचोद पागल नहीं ते। ए सभे का जाने कि हमरे कितना दिमाग बाटे। अइही बड़ी बुद्धि बतावत हैं जब। दिखाता। हमहू के आपन सामान बहुत अच्छे तरीके से रखावे आवत है। अब देखित है कवन आवत है और कब आवत है। अब चौबीसों घंटा ही हम रखाइब आपन सरसों। देखित है कवन आवत है, बहुत आवत है, नदी गाड़ा हग के जात है ना। अब आवे। अरे का हो सड़ुआइन? का जीजा? कैसन खेतवा तो हम खटिया उटिया लगावत हो, कौनो बोलाए ओलाए हो का? हे देखा, ज्यादा फालतू मत बोला। और ई बतावा, हथवा में का लेहे है यार? डब्बा लेहे। ई बतावा, तू कहाँ से हग के आवत है यार? अब तू इहो पूछबू? तो बतावा, कहाँ से आवत है यार? जंगलवा में से हग के आवत ही। हमरे खेते में तो नाई गा रहा ना? अरे नाही सड़ुआइन, तू का बात करत हो? तोरे खेते में हम हगब? नाही, जैसे हम अब डब्बा उब्बा देखे, हमार दिमाग ही खराब होइ गया, बताई देते। हे वो अखी नदी गाड़ा बुढ़वा बाटे, हमर गौना जब होए तब आए के हमरे खेते में हग हग के चला जाता है। एक ना तो खटिया लेके आए हैं कि अब रखवारी करबै और देखित कैसे आवत है। जब आई ना तब उनका गड़िए काटब आज हम। ओहो, बुढ़वा के नाते तू यहाँ खटिया बिछावत हो? हाँ, जौन उ आवत हमरे खेतवा में हग के जात है, एकरे नाते। अच्छा, अच्छा। और तोहू कहि देथे कि तुहू सावधान रह जीजा, अगर हमरे खेते में कभौ हगत देख लेहे तोहके, त फिर जान ला कि तोहार हाल हम का करब, तू ही जनबा। अरे सड़ुआइन, हम ऐसन कभो गलती करबे न करब। अच्छा, एक ही काम करा, हे ये माँ मच्छरदानी लगवाई देता। का मच्छरदानी लगवा दी? हाँ, हाँ, एकदम। का सड़ुआइन, ई कहत रहे, हाँ, हाँ। बियाहवा उआहवा कहिया करत हऊ? ई तोहे देई? बियाहे के त नाम मत लीहे, काहे के कि बियाहे के नाम सुन के ना हमार खून जरी जात है। अरे बाप, ऐसे ही पूछत रहे सड़ुआइन तोसे। और ऐसा जिन पूछा करा हमसे, बियाहे के नाम सुन के त हमार ऊपर से लेके नीचे तक कुल जर सुलुगी जात है। काहे से कि हमहू कुंवारे है ना अब तक, तबे बियाह के नाते पूछत रहे। तो जाके बियाह करा, का करे कुंवार बैठा है यार? नहीं, जब तू करबे न करबू त हमहू बियाह न करब। हम तोहसे बियाह उआह ना करे वाली है, जाना कि ना बड़ा आया है। अरे सड़ुआइन, हम तो कहे का हम तोसे बियाह करब। हाँ, त तू ही त कहा है ना, अबही के तू ना करबू त हमहू ना करबई। अच्छा, हमरे में का कमी है, ये बताए दे। कमी पूछत है यार, तोहरा सबके अंदर तो पूरा कमिए कमी भरा बा। का सड़ुआइन, का बात करू, देखा ऊपर से नीचे तक इतना हैंडसम एकदम छिनरा है या ऊपर से नीचे तक। देखा, ये बेइज्जती कई दो ना। बेइज्जती का कई देहे है? आइ के यहाँ हमके पटावत है तो छिनरा ही छिनरपना ही करत है ना। अरे सड़ुआइन, अच्छा एक बात बताई? हाँ। एहम चला तू सोई के बूढ़ा का गोरबू। हाँ। एहम हमहू सोई के बूढ़ा का गोरी ने। ज्यादा मत बोला, एक ही मच्छरदानी लगाए बिना का कहि दे, रच के बोल का देते, एकर मतलब आया, तुरंत अपन डिब्बा उठाओ और चला निकले घर से। आज बुढ़वा के रंगो हाथ तो हमके पकड़े। तोसे मजाको करब बेकार हुए, ठीक हो? मजाको मत करा करा हमसे, मजाको के नाम पे हमार खून खौली जात है। पहली बात तो ओकर बुढ़वा नदी गाड़ा आज कैसो मिल जात ना, तो ओकर हम हाथ गोड़ तोड़ देइत। ओकर अच्छा, एक बेर और का थी, यही में सुत जाई। अरे जाती, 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 मजाक करत रहे। नदी गाड़ू नहीं तो। अरे रे, का करब बेकार हुआ तो। अरे का देख के चला अरे, हम देख के चली कि तई देख के चले? सारे नहीं तेहर का ताकत की जात है रे, आन्ही की नहीं दौड़त की भागत की आवत है। कक्का, उहर ना ताकत रहे, हम एहर ताकत रहे। का उहर ताकत रहे तई? प्रदीप के सड़ुआइनिया के। ओकर त नाम जिन ले, ओहरिया उ का करे गई हो? अरे कक्का, वही खटिया बिछाए के ना, हाँ। मच्छरदानी लगाए के वही सोवे जात हो। हाँ, जौन सरसैया बोए हो अपन? हाँ, हाँ, वो सरसैया में। करी मौसी के लिलगाह ले जाए, करे उ केतना ढीठ हो रे, लिलगाह उलगाह के ना डरा तू? नाही कक्का, लेकिन हमरे ई ना समझ में आता, उ केथा बिना उहाँ जाते सोवे। ए बच्चे, हाँ? तै जो अब हमार काम तो होइए, अब बदला वाला दिन आइए। काहे तै जो, कक्का? अरे तै जो, तै जिन पूछ, जब हल्ला सुनाए तब तै जान जाबे, जाने? ए, कक्का कोनो काम नहीं करे जाता है। अरे नाही सारे, हम्मे ओसे पुरानी बदला हिसाब चुकावे के, मच्छरदानी लगाए हो तै देखे है ना? हाँ, हाँ। तो झूठ ना बोलते है ना? हम झूठ ना बोलते, मतलब कुछ कारदानी करे जाता है। पागल है का? तै जो, तै के बाद में बताई, जो, जो तो हम उनसे बदला लेहे बिना छोड़ब ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। उहै सूती है। अब तोहै बतावत है, रुक जाता। अब पता चले। No, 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 no. अरे, के हमार गलवा काटे सा? शाबाश बेटा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। बुढ़वा रहा का हमके लागता। पहिले चली दीदी के लगे, आज एके नदी गाड़क हम छोड़ब ना। तो हेलो भैया लोग, नमस्कार, प्रणाम। हम प्रदीप निषाद पीके। और भैया लोग, वीडियो कैसन रहा, कमेंट करके जरूर बतावत जाए। और हाँ, चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाए। हाथ जोड़ के आप सबसे निवेदन हो, और अपने भाई के जरूर सपोर्ट करत जाए। छोटा कलाकार है ये बहिन, उभरता हुआ। आप सबके आशीर्वाद और प्यार रहे तो आगे जरूर एक न एक दिन बढ़ब। आप सबसे रिक्वेस्ट हुए हाथ जोड़ के कि पैसा न लागे, सब्सक्राइब जरूर कर ले जाए। और के कहाँ से हो, के जौनपुर से हो, उहो कमेंट करके बताए कि हम जौनपुर से, काहे से हमहू जौनपुर से है। और कमेंट जरूर करत जाए, छोटा से लेकिन जरूर करत जाए। और नेक्स्ट वीडियो के लिए इंतजार करत जाए। और हर दूसरे या एक दिन बाद या दूसरे दिन पक्का वीडियो पड़बे करत है। तो नेक्स्ट वीडियो में कौनो और तड़कता भड़कता वीडियो के साथ मिलब। तब तक के लिए भैया लोग आपन ख्याल करें। Bye bye.